कहाँ गई ई फुलगेनवा? और सझवा के 7 बजे की ये गायब हुआला घर से, कौने जगही चली गए बा? कब से हियरित बाटी, बिलगात नाई बा कहूँ, कौने जगही ऐसन चली गए? अब बताई को नाई गई ही। वैसे तो कहूँ जाली तो बताई के जाई, और आज पता नहीं कहाँ चली गए बा, कौनो अता पता नाई बा वकर। अब बताओ, खाना वाना बनावे के केतना देर हुअत बाटे, मान लियो खाना हमही बनाई लेई, मने उ मिलउ तो चाही, कहाँ चली गई? खेते गयन देखि आयन, और ललका घरे देखि आयन, सबके घरे देखि आए बाटी, कहूँ गए नाई ही, कहाँ चली गई ऐसन? कुछ समझ में नाई आवत बाटे, कहाँ चली गई। वकरे सहेली वहेली हियाँ सबके हियाँ देखि आयन, कहूँ नाई बा। कैसा ऐसा कहाँ चली गई बिना बताए? हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। कल्लू, ए कलुआ, कलुआ रे, कहाँ बाटे कलुआ? हे बड़की जिज्जी, कलुआ के देखी भै सुबेरे में, सुबेरे में पता नहीं कहाँ चला गए बा। जानत हो तू कहाँ गए बा? कि तोहरहू हियाँ आए बाटे दादा, उ सूत उठ के तोहरे हियाँ आवाला, तो हम कही तोहरे हियाँ बाटे, आ तोहरे हियाँ तो नाई आए बा बड़की जिज्जी? आ नाई हो दखिनाहा, हमरे हियाँ तो नाई आए बाटे, आ हम फुलगेनवा तब से हियरित बाटी, पता नहीं कहाँ चली गई, आ ई दूनो मिले कहाँ गायब होई गईन। अहि रे मोरी मैया, फुलगेनवो ना मिलती बा, ई कलुआ कहूँ भाग वाग त नाई गवही सथवा दादा? अबक भतार काटो नहीं के दखिनहियो, ई का कहत हयू हो? हमार फुलगेनवा ऐसी नाई बाय, जस तू कहत बाटियो। आ केस कही दी है, देखा, भाग गए होइहैं, भतार काटो नहीं के, सोच विचार के नाई कौनो बात कही जाला तुमसे। अरे नाई बड़की जीजी, हमरे मना मा आई ग तो हम कही दिहन, आ हम कान काहे ऐसे लाग तो हमरे मुँह से निकल गया, अब हम का बताई? आ दूनो मिले जब नाई मिलत बाटिन, अब ऐसा दूनो मिलन में देखत नाई केतना पटाला, और देखत नाई बाटियो कलुआ ओकरे पीछे केतना परा रहाला, तो हम कही का पता चले गए हुए दूनो। का भे बड़की जिज्जी, बड़ा टेंशन में देखात बाटी, कोनो बात होई ग बा का? अरे का बताई ललका तुहे, ई भतार काटो दखिनहिया नहीं के कहत बाटी कि अब फुलगेनवा कलुआ भाग गए बाटी। अब तू ही बताओ, मने मन हम दूनो लड़िका यस कहाँ जइहैं? इनके तनिको सोच विचार के कौनो बात इनसे तो बोलती नहीं, और ऐसे बोल दी है, आ दूनो मिले मिलत नाई बाटी सुबेरे में से, यही के नाते हमरे दूनो जने परेशान बाटिन, आ ई जेकरे भतार काटी मन जवन आवाला तवन बोल देली। अब तू ही बताओ दखिनाहा, आ कलुआ हमेशा फुलगेनवा के सथवे हरदम पीछे परा रहाला वकरे, और दूनो मिले सुबेरे में से मिलत नाई बाटिन, तो अब केहू के मन में नॉर्मल सी बात है कि ई बतिया आई जाई। हाँ, हाँ, होए सकत है दखिनाहा, लेकिन ऐसन बात थोड़ी ना होए सकत है कि दूनो लड़िका है नहीं, लड़िका यस बाटिन और भागी जइहैं। सोच विचार के बोला करब, और कहूँ ऐसे खेले टहरे गए होइहैं, तोहरे लोग फालतू में परेशान बाटियो। का भला ललका, तू तो वैसे 5 बजे से बादे कहूँ घर से निकरत नाई रहिउ, आज 7 बजे कैसे हमरे घर आई गइउ? कौनो बात बा का? अरे नाही बड़की जीजी, कौनो बात नाई बाटे, आज 7 बजे एकरे नाते आए हैं, खाना वाना बनाई के सबके खियाई के सबेरे में, और बगियवा में परदहिया लाग बा रामायण, उहे हम सोचे रहन कि चलो तीनों जनी देखि आवा जाए। अच्छा, ई बात बाटे, तबे हम सोची कैसे आई गइउ तू आज। और चलो, और चलो देखि आवा जाए, लेकिन इन्हन दूनो तो मिले के चाही, दूनो मिले कानी कहाँ बाटिन। त अरे लेकिन वनहन दूनो आई जातिन तब तीनों जनी चला जाना, तो घरा से सबे जनी चला जावा जे, अवन नहिन के बोलावा चला जातुन, तीनों दूनो जनी, और नहुन दूनो चलतिन, अकेले का करिहे रतिया घर डेराए मराए, और उते नाहिन कानी कहाँ दूनो मिले चला गए बाटिन। ठीक बा, तब वनहन के हियर लियो तबे चला जाए। अरे तोहरे लोग का परदहिया देखे के पड़ा है, हुआँ दूनो लड़के गायब बाटिन, उ नाई देखात बा इनके दूनो जनी के। त का गुस्सात बाटी दखिनाहा, आ दूनो लड़के हुआँ खेले कूदे गए होइहैं। तहार बुद्धिया बड़की जिज्जी होई गए बा भ्रष्ट, आ तोहरे समझ में नाई आवत बा कुछु। मने 7 बजे रतिया के वनहन कहाँ घूमे टहरे जइहैं, तू ही बताओ। आज तक वनहन कहूँ नाई जात रहिन ऐसे, और आज चला जइहैं घूमे वनहन आए, और हमरे कलुआ वैसे ओकरे पीछे परा रहला, वैसे ओका देखे जरैली, और तू उ कहत ही कि वनहन दूनो गए होइहैं घूमे, तोहरे इतना नाई दिमाग बा बड़की जिज्जी। मने तहार कहे के मतलब बा कि वनहन भागी गए हिन। भाई बड़की जिज्जी, जग दई हमरे मुँह से निकल के आओगे तो तुहे बार बार बतिया रटे बाटियो, तोहरे दिमाग में हरदम चलत बाटे, आ हम भुलाई गेनु बतिया तो तोहरे नाई भुलात बाटे। दखिनहिया भतार काटो नहीं तो तू कहे का चाहत बाटियो? हाँ रे दखिनाही, कब्बो कहत है भाग गइन, कब्बो कहत है तहार सोचिए उहे बाटे। आखिर तू एक कहे के मतलब का बाटे, वनहन दूनो कहाँ गइन? हम्मे लागत है हमरे कलुआ के और फुलगियना के, दूनो के किडनी चोरवे पकड़ लई गइन बड़की जिज्जी। भतार काटो नहीं के तोहरे कवन कवन तहार सोच बाटे भला, कब्बो कहूँ पहुँचावत ही आपन सचिया, कब्बो कहूँ पहुँचावत ही बाय। अबहिन कहत ही कि दूनो भाग गइन, फिर कहत ही कान कहाँ गायब होई गइन, अब कहत बाटे कि किडनी चोरवे पकड़ के लई गइन। तोरे कहाँ से दिमागो में तक बतिया आवत बाटे भला? बे बड़की जिज्जी, यहाँ हम परेशान बाटी और तहार औरो भतार काटी, भतार काटी रटे बाटू यक्के चीजिया। हैं, अब हम का करी, हमार लड़िका गायब होई गए। 7 बजे राती के हम कहाँ वका हियरी, पूरा गाँव में हियर ढारे बाटी, अब कहाँ हियरी वका? इहे एक ठू तहार घर बचा रहा, उहो हियर लियन, अब कहूँ बचा नाई बा यक्को कोना, अब हम कहाँ हियरी? हम जाइत बाटी रिपट लिखवावे, आ चले क हुए तो चलो। हमहू के लागत बाटे रे दखिनहिया, रपटवा लिखवही के परी। तब काव बैठ के सोचत बाटिउ, आ जाओ बड़कनू लगे फोनवा लगाओ और कहाँ रपटवा लिखवावे, हमरे लोग रतिया कहाँ जाब रपट लिखवावे? अरे कलुआ, फुलगेनवा कहाँ चली गए रे तोन्हन दूनो दादा? अरे बड़की जिज्जी, अरे तू तो बेहोश होइ गई। अरे ला, ललका बहिनी, चला, चला पकड़ा जल्दी से। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बोला हो बड़की जिज्जी, बोला। बड़की जिज्जी, बोलतिउ काहे नाई, ए बड़की जिज्जी? हे ललका, लागत बाटे ना, अब जा बड़कनू लगे जल्दी से फोनवा लगाओ, लागत है बड़की जिज्जी बेहोशे होई गए बाटी। फुलगेनवा, ए फुलगेनवा, कलुआ, फुलगेनवा। आए, ई का करत ही बड़की जिज्जी? ई बेहोश भय बाटी कि नाटक करत बाटी भला? अरे नाही हो दखिनहा, ई झटका लागत होई बड़की जिज्जी के। आ जनतिउ नाई, बड़की जिज्जी जब बेहोश होली तब उनके झटका लागाला। अच्छा, तबे हम कही बड़की जिज्जी का बरबरात बाटी। रुको, हम बड़कनू लगा फोनवा लगाइत बाटी, रुको। हेलो, हेलो, हेलो बड़कनू, हेलो। हाँ दखिनाही, बोलो, का भय? का बताई बड़कनू, का बताई तुहें? अब बड़की जिज्जी बेहोश होई गए बाटी, वनके हालत बहुत खराब बाटे, और बहुत तेज तेज से वनके झटका लागत बाटे। झटका लागत बाटे, अब बेहोश होई गई? ऊ बेहोश भय बा कि भला नौटंकी करत ही? कौने बाती बेहोश होई गई ऊ? और ऐसे झूठे बेहोश हुआ करली, वैसे खाए वाई के ऊ तंदुरुस्त ही, तो का बेहोश होई ऊ? देखो, ऐसे सूत उती गई होई, बड़ी नौटंकीबाज ही ऊ। अरे नाई बड़कनू, बेवजह नाई बेहोश भय बाटी। और कल्लू और फुलगेना दूनो जने मिलत नाई बाटिन, आधा घंटा से हमरे लोग हियरित बाटी, पूरा गाँव में हियर ढारेन, लेकिन कौनो पता नाई बा वनके दूनो जने के। बस उहे हम बड़की जिज्जी से कहि दिहन कि किडनी चोर न पकड़ के लइके गए हुए, बस उहे सुन के बड़की जिज्जी बेहोश होई गई। अब ई कवन नवा पंगा होई गा तोहरे लोग का? तो यकक ठू तोहरे लोग से लड़िका नाई संभारी जात बाटे। वो कहाँ गई वनहन दूनो? देखो कहूँ गए होइहैं कहूँ। रुको, अच्छा हम देखित बाटी दूनो कहाँ गए बाटिन। ठीक बा, ठीक बा। जगाओ ललका जिज्जी, वैसे जगाओ, देखो बड़की जिज्जी के जाने उठी जाए वैसे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठा बड़की जिज्जी। हैं, हैं, कलुआ, फुलगेना मिल गइन का? अरे ललका, ललका हो, मिल गइन का वनहन दूनो दादा? मिल गइन? कहाँ रहिन वनहन? अरे बड़की जिज्जी, अबहिन नाई मिला बाटिन दूनो, अब बड़कनू गए बाटिन हियरे। अरे बड़की जिज्जी, 9 बजे वाला बाटे, दूनो मिले कान कहाँ गइन? 7 बजे से हमरे लोग हियरित बाटी, कान कहाँ वनहन कुल चला गए बाटिन। आय, 9 बजि गए? एतना जल्दी बहिनी 9 बजि गए, कहाँ वनहन चला गइन दादा रे मोरे बप्पा। आज मजा आई गे नई फुलगेना, रामायण देख के आज मजा आई गे। हाँ कल्लू, आज बहुत मजा आया है हमें रामायण देख के। हम पहली बार रामायण देखेन है, अब बिहानो देखे चला जाई। लेकिन फुलगेना, घरा बतावा नाई गए रहा केहू के, अब पता चली तो हमरे लोग तो बोले खावा जाई, 9 बज गए बाटे। तू ही तो कहे रहे हो केहू के ना बताई, नाई तो जावे नाई दीहैं। अब तू ही बोल खायो, चलो। कहाँ रहे हो ये दूनो, कहाँ रहे हो? अब तहरे लोग का होश खबर रहाला कि नाई? अब बड़की जिज्जी बेहोश होई गए रही, इतना टेंशन होई गए वनके। और हमरे सभे जने इतना परेशान बाटी, तोहरे लोग कहाँ गुलछर्रा उड़ावत रहे इतना देर से? हे अम्मा हे, उल्टा सीधा ना बोल, समझे कि नाई? गए रहन पतोहिया देखे, रामायण देखे गए रहन। या देखो, सीना जोरी केस करत बाटिन, देखो कैसन। अब चोरी कई के ऊपर से सीना जोरी करत हिन। मने 9 बजे तोहरे लोग आयो है घरे, एक दाई बताए नाई सकत रहे हो कि जाइत बाटी रामायण देखे। का रे फुलगेनवा, तोका तो हम बहुत बड़ी सोचत रहन कि तोरे बहुत दिमाग बाटे, बहुत बुद्धिमान हुआ, लेकिन ते एकदम, अब काव कही तोका, कुछ उल्टा सीधा कहे के मन करत बाटे। आज तो एकदम बेवकूफन वाला काम कई दिए बाटी। मने तू बताओ, 7 बजे गई है परदहिया देखे, और आई है 9 बजे आए, और तब से हमरे लोग कितना परेशान बाटी। हुआँ बनवारी हियरत बाटिन तोहरे लोग का आए, आ हमरे लोग जात हैं रपट लिखवावे। आ दखिनहा तो सोचत रही कि तोहरे लोग का किडनी चोरवे पकड़ के लई गए बाटे, और लई गए हो तब तो ठीक रहा हुआ, तही जुरु पूत नहीं कहे, तोहरे लोग हरदम गायबे रहा ले। और आज के बाद बिना बताए कहूँ गयो ना, तो मारब हड्डिया गोड्डिया तूर दियब। चल भाग के दूनो मिले घरे में जा। अब यम्मे हमरे लोग के कवन गलती बाटे? तोहरे लोग चाहे रिपोर्ट लिखवावे जाओ, चाहे जौन मन तवन सोचो, तोहरे लोग के सोच, आ हमरे लोग तो गए रहन परदहिया देखे, तोहरे लोग पूरा गाँव हियर ढारे, लेकिन ई ना बड़की जिज्जी, हमरे लोग तो ई सोचबे नाहीं करा गए। आ गलतिया बा घूम फिरा के हमरहिन के आई, चुपाई मार ले, उन्हन के घर में लइके चला चला जाए। सही कहे रे दखिनहिया, अब छोटके लड़कवन के सथवा समनवा हमन के बेइज्जती होई जाई, चल भाग के इन्हन के घर में लइके। तोहरे लोग का बड़ी बात आवत बाटे नहीं? आ तोहरे लोग एक दाईं बताए गए होते तो हमरे लोग के सोच कहाँ जात, बताओ भला। अब तोहरे लोग बिना बताए तोहरे लोग कहूँ भी घूमे टहरे निकल लेबो तो केहू भी कुछ भी सोची ढारी। आज के बाद बिना बताए गए हो ना, तब वही लागे तोहरे लोग के घर में बंद कइके खपे मारब, ई बताई दीत बाटी। चल भाग के अब घरे कलुआ चल, खाना पीना नहीं खाए बाटे, चल। ठीक बा फुलगेना, ना तब हम जाइत बाटी, ठीक बा? ठीक बा कल्लू जाओ। ठीक बा ललका, तब तुहू जाओ, इनके लोग के चक्कर में तो हमरे लोग का प्लान बर्बाद होई गए। हाँ बड़की जीजी, लेकिन चलो इनके दोनों जने आई गए, बहुत बड़ी बात बाटे, आ हमरे लोग बिहान देखे चला जाई। हाँ हाँ, उ तो है ही है, बिहाने चल ही जावे जाई। ठीक बा तो बड़की जीजी हमहू जाइत बाटी, बड़ा रात होई गए बा, 9 बज गए। अब तू का हमार मुँह ताकत बाटी, चलो घर में तुहू। ठीक बा, चलो।